का हुआ भौजी, काहे इतना परेशान यहाँ तू? एह साइड, एह साइड तोहू जाब छोड़ दे, हम हरोप ना आउ तू दो चार रोज से। कौनो बात बा का बड़की भौजी? नाही बहिनी जुगुर छल्ला, कौनो बात ही नाय न हो। बात इहे बाय बहिनी, एह साइत हमरे नैहरे परा बाय बियाह जानियो। आ महंगाई खर्चा इतने जोरी बाय बहिनी, हाथे में एक्को चुरिया नाय ना, सोचत रहन कौनो चुरिया आइने आवत बहिनी, तो चुरिया उरिया पहिन ली, तो का दुई दर्जन सेट ओट लगाए के पक्की चुरिया, जौने आपन बहिनी बियहवा पार होइ जात है। अब इतना कहाँ हमरे बाय कि रोज सेट पे सेट बदलब। अरे भौजी, बतौबे ना भइउ हो। अबहीं परसों कलुआ गोरवा आवा रहा है, मनिहरवा, पहिन ले होतिउ। अरे भागा बहिनी जुगुर छल्ला, मनिहार चूड़ी पहिराए। एक जने हमें रहइन न दइहें बहिनी मनिहार जो हमार हाथ पकड़ लेता है नहीं ता। केहू लेडीज वेडीज हुअत बहिनी अउते तो बतायो, फिर वही लागे पहिन लियबे। जा भौजी, जग बदल गा। हैं, मुला भैया नाय बदले। आ का भा मनई बहिरे निकरे आए जाए त का केहू केहू क हाथ गोड़ न पकड़े? आ पकड़े के मतलब है का केहू केहू के राखिन लिही? हैं, तुहू जस बात करत भौजी। जा बहिनी, रहे दिया, आए वाए पहिन लियब है, नहीं त अपन बजारे उजारे से देखा जाए। अरे हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। लिया, तोरे सखी सहेलन हाजिर होइ गई। तोहका मजाल ना नक्को छिन खाली रहि जा भौजी। बहिनी, यही सब तो हमार सखी सहेलर, यही सब हमार दवा दारू हुए बहिनी। ये सब ना इहे जइहे त के आए जाए हमरे। आवा बहिनी, आवा ललका, आवा ही मोहरवे फई। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, एक ठे बात बताई तोसे। अरे बड़की जिज्जी, तोहार मनोकामना पूरी होइ गई। कौन बात आए रे, बताओ, काहे केतना जोर हाँफत है ललकी? अरे बड़की जिज्जी, जौन तै इतना दिना से अगोरत रहू, होइ गवा कमवा जिज्जी, तोहार कमवा होइ गवा। चला अपने दुआरवा पे निकरा ता, यहीं अंगनवा में तो बैठी रहा तू, दुआरवा पे बैठा तब तो कमवा हुए तोहार। कौन काम रे? हमार तो कौनो कामे ना अटका बा। अरे जा जिज्जी, का बात करती है? कहत ना रहू चुड़ैनिया, चुड़ैनिया, और चुड़ैनिया के बलाए के लइके आवत है। चुड़ैनिया के बलाए के लइके आवत है, इनके पलटनिया बाबा के हियाँ बैठी रही, वहीं पहिनावत रही, सब मेहररुए पहिनत रही। हम कहेन, "चला हमरे जिज्जी के नैहरे जाए के बा, चला हमरे जिज्जी के पहिले पहिनाए दिया।" तो हियाँ अपन भीड़ सवाची, उनके हियाँ बहुत भीड़ लाग रही जिज्जी, हम उनके हियाँ बलाए के लइके आवत है, दुआरवा पे तोहरे बैठी बा। चल रे दखिनाही, चल, चल, हमार काम होई गए, इतने दिन से हमार भगवान आज सुन ले। बहिनी, हम सज धज के जाब नैहरे। आवा हो बहिनी, जुगुर छल्ला, तू आवा बहिनी। हाँ? हैं, हमरे वैसे मार के सेटे सेट बाटे, का करबे? हम हियाँ गाँव गढ़ी चूड़ी ना लीत, हम मॉल ऑल में चूड़ी खरीदी थे। हैं, हियाँ के दुआरे मुहारे शॉपिंग करे कत्था लाए दिए थे। बहिनी चुड़िहानी एकदम पक्की पक्की चुरिया पहिनाऊ, जवन पहिन ली ना दो चार साल न टूटे जानियो ना। हमार जवन मनसेधू बाय बहिनी ना, गरिया गरिया हमार जीव पाका कइ दिया थे कि रोजे चुरिया तोहार टूटा थे। अरे ठीक बा दीदी, ठीक बा, ठीक बा, कौनो बात ना, जैसे कहबू वैसन पहिना देब, हमरे लगे हर मॉडल के बा। बतावा कौन पहिनाई, ई हरी हरी पहिनबू कि लाली लाली पहिनबू, जवन कहा वह पहिनाई। ए बहिनी, का बताई न हुए, इहे हरियरकी पहिनाए दिया, हरियरकी और गोल्डन मिलाए के बहिनी, एकर सेटा बड़ा बढ़िया लागत बा। आ यही मेर के बहिनी ना हमार बनारसिया सड़ियो बा। हैं, जौने जाई ना सब दिया खाए तो कहा है कि हाँ मोटका बुआ आई है। हाँ, हाँ, उहे जिज्जी, उहे। जौने जात एकदम पहिन ओढ़ के उतरा ना, तो जौने एकदम सुअरिया राय लगबू, सुअरिया राय। हाँ? मोटका भौजी, अब एकदम से अपन बाना बने के ना जा। हैं, जवन नीक लागे उहे पहिना, अपने उमर माफिक पहिना। अब 16 साल के लौंडिया ना बने लागा। आ चुपाई मारा बहिनी जुगुर छल्ला। हैं, आज तो मन के चुरिहाइन पारी है पहिने का, आ ललकी गए न हुअत बलावे, तो जौन है यहू चली जाती, पता न लागत, जानियो। हाय रे मोरे मैया, आ कहूँ अगर मोटका जिज्जी जान गई कि ललकी अपुए चुड़िहारिन के धंधा खोले बाय, चूड़ी लइके आए बा। हम तो सोचन मोटका जिज्जी बाजार जातिन ना है, दो चार दर्जन चूड़िया अपने घरे धरे रहन बहिनी, उहे डलाई में भरी लायन। हम कहन चली इनका उहे पहिनाए दी, जौन अपने साड़ी वाड़ी के सेट धरे है। अरे हाँ बहिनी, फैशन चला जाई, बिक जाई बहिनी, यहू पहिर के चली जइहैं, और हमका ही बहाने बहिनी पैसा मिल जाए, और हमरो काम होइ जाए बहिनी। और कवन दिक्कत है, मोटको जान थोड़ो पइहैं, बाजार बाजार जाबे ना करती, इनका पता ही ना है कौन फैशन चलत बा कौन ना। हाँ बहिनी, लेकिन बतायू ना, तोहरे सब अगर बताए दियबू ना, तो मोटकी जान जाए तो हमका कुचबो करे बल भर। अच्छा बहिनी, पहिरावा हाली हाली, है कनिका ऊपर ताकती है टुकुर टुकुर तुहू वहाँ चुड़िहारी। नहीं हो जिज्जी, ताकत ना है, यह देखत है चटकीला जिज्जी हरे बैठी हैं, हमने यहू सब पहिन लेती चूड़ीवा। हाँ, दो चार छह दर्जन जौने बिकी जाए। ए बहिनी मनिहारी, केसके तू बहिनी सबका हमरे गउँवा में नउआ जानती है, चटकीला हुए, जुगुरा हुए, हम जिज्जी हुई, कैसे हो बहिनी? अरे जा हो जिज्जी, हम जानब ना, हमार बूढ़ा आवत रही तोहरे सबका चूड़ीवा पहिनावे, अब बतावत रही जाए जाए कि वनके वनके गाँव में यही यही पतोह नई नई आई है, सबके नाव गाँव सुने रहे जिज्जी। आ जब से बूढ़ा चली बसी, गुजरी बसी, तब का जिज्जी, तो केका जानब। अच्छा तो बहिनी, फिर बतावा, हमरे साथे ललकी आवत रही, उहे तुम्हें गई रही बलावे। अब का बहिनी, ललकी के देखी हो तू?